आओ चाचा। हाँ, हाँ भैया, बताओ का भा? अरे हम कहेन बिजली वाले आवा बाटे, अपन करके जाओ, हटा लो जल्दी से, ना तो सारे काट दी। के घरे पकड़ाइ गइले निरहू, कलुआ के घरे पकड़ाइ गइले निरहू, साया में जास से लुकाइ गइले निरहू, साया में जास से लुकाइ गइले निरहू। रुको जरा, सबर, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। लाली, आँखों में कजरा, तो चढ़ल जवानी रसगुल्ला। का बे बकचोदवा? का बे, तोहका देखात नहीं का? अरे देखात है, कहेन कटिया उतारू कि नहीं? उतार नहीं। चल रे नहीं, अब्बे ले चल के हम बांध देब, अब्बे एक्को दिन नहीं करत नहीं, जाओ, टहरत जाओ ना, अब्बे ले चल के बांधब तुरंत, अब्बे घरे। बहुत देर से चराई रहन को, सही चरत नहीं दूसरे भाई। का भैया? भैया? का भाई, मनी ऑर्डर रसावा बा भाई? भाई, हमका उल्लूकपुरवा जाए के रहा है। अबे साले। उल्लूकपुरवा। उल्लूकपुरवा जाए का है? हाँ। क्यों रे? भैया, हम यही यही हो? तो भैया, उल्लूकपुरवा में का हुआ? पहले काम बताओ। उल्लूकपुरवा में पता लागत है कि बहुत फर्जी कटिया फंसाई जाती है बिजली के। अच्छा। आज जाए के सगरो हम कनेक्शन काट दिए भाई, सगरो कनेक्शन। फर्जी काम होता है उल्लूकपुरवा में। अच्छा। हाँ। सरवा हमरे गाँव में ना पूछत बाटे सारी। सारी कोई गलत रास्ता बता दी, जिन्हें इनका चला जाए। तब तक ये जमीन गुहार लगा दी, मैंने कटिया उटिया उतार लिए। रुको, बताई सर, गलत रास्ता आज। ऐसा है ना जेई साहब? हाँ। ई रस्तवा तो गए बा उल्लूकपुरवने का, हाँ, हाँ। लेकिन अगवा जाए के ना पुलिया रही है, वो पुलिया टूट गए बा। अबे साले। अच्छा। तो हुआँ बहुत दिक्कत बा। काम करें साहब, ऐसे मुड़ के से चला जाए, 1.5 किलोमीटर दूर। अगवा से मोड़ बाटे। तो अगवा से जौन मोड़ा बा, ऐसे टर्न होली है, तो ये लाइट मेरे बीच गाँव में निकारी। अच्छा। अबे साले। यहीं पर ही। और ये ठीक है, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। इनका जेई ससुर के पहाड़, अबे साले। चला गए। अब जाई हम गाँव में, क्यों रे? बता दी सबसे अपन अपन केबल बटोर ले। जाई चला जाई, जाई। अरे हे बिजू काका हो। अरे हम कहेन बिजली वाले आवा हैं, कटिया हटा लियो फटाक से नहीं। हाँ, जल्दी हटा लियो। क्यों रे? आओ चाचा। हाँ, हाँ भैया, बताओ का भा? अरे हम कहेन बिजली वाले आवा बाटे, अपन करके जाओ, हटा लियो जल्दी से, ना तो सारे काट दी हैं। ठीक, ठीक। ए बकचोदवा, ए। अबे साले। साले नहीं के बिजली वाले आवा बाटे, जाए कटिया उटिया अपन हटा लियो। हाँ, जाए थे। हाँ, जाओ। अरे चाचा, तो मैं काल डंडा कोसत है, पहले नहीं बताए पात रही। मादरचोद के बिजली वाले आवा हैं। मादरचोद बिजली अबे वाले साले। कुछ ना उतारा अब, मादरचोद। भाई करन से कही थी कि एका इतना मजबूते ना फंसा दिए थे। फंसा दिए थे, उतरबो ना। तो दिमाग खराब होते, बिजली उतरता ना है ना। अबे साले। जेई से आया, वो करा दे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? देखात ना यार, कटिया उतारी तही। अबे साले। पूछे कि कहीं कटिया उतारे का? यार भैया भाई, तू पूरे गाँव चिल्लाता हो कि कटिया उतार लियो, आवा है अधिकारी। हमरे रहते हुए यार, कि तोहार छू सका कटिया, बताओ। भैया, हमें तोरे ऊपर भरोसा विश्वास ना है ना। अरे यार, पूरा गाँव भरोसा करिस, पूरे गाँव गन कटिया पूरी उतरवान, तू कहता भरोसा अबे साले। बिना भरोसे पूरे गाँव वाले उतार दिन कटिया। क्यों रे? सही काम ना उतारो, लाग रहा है जो इसे। ठीक है भैया, लेकिन आगे तू ही देखे हो। अरे यार, हम कहे कि नहीं है भैया। यार, हमें नीचे काम करना चाहिए। यहाँ से बहुत बड़ी पहुँच है हमार। एक ठी उतार दे, एक ही लाग गया, एक ही चढ़ा दी, देखा बल्बो जलता है। हाँ, ठीक है, चलो करो। भैया। अबे साले। देखो अब क्या आई। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ, अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। देखो। कहाँ कटिया, कहाँ यार साहब, देखते हो नहीं भाई। अबे साले। तुम देखो भैया इनका। क्यों रे? पहले नंबर तू 50,000 के चालान कटाओ तो। कैसा चालान साहब, इधर आओ पहले। जैसा चालान आए। फर्जी कटिया जौन चलावत हो। कटिया नहीं उतारत रहे, ठीक है, बल्ब लुपुर लुपुर करत रही है, ओकर फीस चेंज करत रही है। हमका देखिन तो कटिया उतारे लागे, का तो बल्ब लुपुर लुपुर करत रही है। कटिया नहीं, फटिया उतारत रहे, वही बात करता हो साहब तू। भैया, तुहिन देखो इनका। अरे तू यार हमार जिगरी दोस्त हो यार, तू टेंशन काहे लेता हो यार? इनके हम ट्रांसफर न करवा दी, कहो विधायक तक पहुँची है हमार। हाँ, लगाओ, विधायक तक पहुँची है। तो लगाओ। ना मन है। लगाओ फोन। लगाओ परे हमें। रुको, अब पेला जाओ तुरंते, बे देरी न लगे। अरे तू लगाओ पहले विधायक के लगे। फोन, देखिए कितना बड़ा विधायक हमका पेल दिए हुए। साहब, नंबरवा स्विच ऑफ बतावत बाटे, कौनो बात नहीं, लेकिन हम बदिया में बतिया कराए के विधायक से, कौनो खान मैनेज कर लियो, बदिया में आयो, देख लीजिए थोर मोर। कैसे बदिया में आके देख लिया भाई? हमरे आगे कटिया उतरवावत रहे हो इनका। अरे वो लुपुर लुपुर लाइट करत रही, अबे साले। कटिया हंसुआवत रहे, थोड़ी इधर उधर घुसकुआवत रहे। कनेक्शन करा लियो ना, कटिया काहे रखे हो? अरे कनेक्शन हो ही जाए, पैसा कौड़ी सही चालान दिन के कटे, चालान दिन के खराब हो जाएगा, मैं हाँ, रुक जाओ। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। तू ऐसा ना मनबो, हमें पता बाटे बहुत अच्छे से। स्पीकर पे करो, स्पीकर पे। हाँ, स्पीकर पे है, टेंशन न लियो। जात है घंटी, देखियो, जात है घंटिया। अरे ठीक है, लगाओ घंटिया। जय राम विधायक जी। जय राम भैया, जय राम। अरे हम कहेन विधायक जी, अपने गौना में आवा रहे का औकाती कनेक्शन वाले। हाँ। ते हमका कटिया उतारत पकड़ लेहे हैं, ते 50,000 के चालान करत हैं। अरे भाई, का बताई भाई, हमार खुदे 5 लाख के चालान होइ गवा। अबे साले। विधायक के चालान होइ गवा। अरे लियो, तू अच्छा बतला लियो, देखो का कहा थी। चलो ठीक है, दियो तुमका। लियो भैया, बतला लियो। हेलो, नमस्कार विधायक जी। नमस्ते, नमस्ते। अरे कहाँ विधायक जी, इनका हम फर्जी कटिया पकड़ा देखे हन, इनके 50,000 के चालान काटी दे। जी, जी। सही थान चला जा, ना ट्रांसफर करवा दी है तोहार। जी, ठीक है विधायक जी। अबे साले। अरे विधायक जी, हम जाइत ही। देखियो। बचा लो भैया तू आज। तो देखियो, बता नहीं पाव रही है यार विधायक जी से। भैया बचा लो आज। चलो ठीक है, जाओ अपने घरे ऐश करो। चलो। अरे, बहुत बेकार गाँव हलि गए रहना आज। हम सोचत रहे कि गाँव बढ़िया हुए, ये गाँव बहुत बेकार रहा भाई। और सारू मटकना अबे साले। सारे कितना पहुँच रही है। क्यों रे? तो खूब चालान कटा, लेकिन इतना पावर ये चार चार मार चार मार चार की बात करते हैं। हमें सारे मार चार करते हैं, मतलब, ले आने, बीवी बच्चे हमारे कैसे गाँव के? संस्थान भाई है गाँव, हाथ जोड़ती कान पकड़ता है ना, कब्बो न उबे हम। अब दूसरे न गाँव चली हम। चलो। चल। अपन रोजी रोटी की व्यवस्था करबे। आगे की नहीं बे। प्रीति वर्मा, ओ प्रीति वर्मा, यो घर मा है प्रीति वर्मा? का बा भैया, के हुआ? हम जेई हुए बिजली विभाग से आवा हम। तोरे कनेक्शन बा कि तू फर्जी चलावती हो? अबे साले। नहीं भैया, की कहा था फर्जी चलाइत बाटन। तो कोनो प्रूफ व्रूफ बाय? हाँ बाय। अच्छा लेके आओ, दिखाओ तो। हाँ लेके आई थे। ले भैया। लो। देखिए तोहरो पूरा क्यों रे? है नहीं। प्रीति वर्मा, इमा तो 5000 बिल बकाया है। हाँ बा भैया बकाया। तो कहिया जमा हुई? अरे जमा होइ जाए, कितना ज्यादा बाटे। इका जल्दी जमा कराओ, नहीं तोरे घर के कनेक्शन काट दिए हमारे की। हाँ ठीक है। ठीक है, लियो, ले जाओ। का जल्दी जमा कराओ। इनके सब पूरा हुए ना? तू फिर आ गया सारे? अरे इनके वेतन पूरा हुए बिला ना जमा हाँ, हुए। इनके तो पूरा है, इनके 5000 बकाया। अरे वही एक ठोरे बकचोनहर सारे के का औकात नहीं रहा, जो उन्हें चला करते रहे 50,000 के। हाँ, हाँ। हाँ, इनके पूरा बाकी ना हुए ना, हाँ, जमा हुए सब। इनके फाइनल है, ये 5000 बाकी होगा, जमा कर दिए बस, इनके फाइनल है। चलो, चलो साहब, और गाँव में दिखाई। सबके वो एक ठो बकचोनहर ना रहा, बाकी सबके कनेक्शन बाटे। चलो ठीक है, चलो, और दिखाई, चलो। कलुआ के घरे पकड़ाई गइले निरहू, कलुआ के घरे पकड़ाई गइले निरहू, साया में जात से लुकाई गइले निरहू, साया में जात से लुकाई गइले निरहू। रुको जरा, सबर, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। लाली, आँखों में कजरा, तो चढ़ल जवानी रसगुल्ला। का बे बकचोदरवा? का बे, तोहका देखात नहीं का? अरे देखात है, कहन कटिया उतारू नहीं। उतार ले रे। उतार ले हो? हाँ। हाँ, नहीं पता लगे जे आवत है, पेलाई आबो। अबे साले। कबो ना पेलाब। कैसे तू जानता हो पेलाब ना? तू पेलाई आओ, लेकिन हम ना पेलाब। अच्छा। हाँ। चलो फिर देखो अपन, हम चलत ही। हाँ, चलो। माँ दचुआ, ढकेल के चला गए हमका। जाए योग्य में जाए जे हुआ है। हमें केहू न पकड़ पाए। अबे साले। हम ना हटे माँ। पानी शैम्पू से, हम पियात बा टेम्पू से। आज नहले बानी शैम्पू से, हम पियात बा टेम्पू से। या बाटे साहब, ये कहते आज नहले बानी शैम्पू इन्हें हुए का? हाँ, ये कहते हमका केउ पकड़ ना पाए। ए, खड़ा हो तो। तोहार का नाम है हो? सूरज। घर मा कनेक्शन कराए हो, कटिया चलावत हो? कटिया चलावत हैं। तोहार चालान कटे फिर। कैसे चालान कटे? जौन कटिया चलावत तू। कटिया जब उतार ले तो हमार लाड़ उठेबो। अबे साले। तब्बो का चालान तोहार के चले, कटे, ठीक? हाँ, हे। रुक जा, अब फिर विधायक के बुलाई तू। चाहे जी का बुला लियो, चाहे विधायक का बुला लियो, चाहे मोदी को बुला लियो। अच्छा, इतनी बड़ी तोहार पावर ये एसपी है? हाँ। रुक जा, फिर हम बुलावा इनके परे तू। अब भाई सहूलियत से बिल जमा कर दियो, कनेक्शन है, अब बुलाई दे तो हम विधायक का है। चाहे जी का बुला लियो, चाहे विधायक का बुला लियो, सीधे निकल जाओ, नहीं कूट के ले गाड़ियाँ ना जाओ भाई। हे भैया, चलो भाई, गाँव है भाई, रहब ना भाई, गाँव है, बहुत खतरनाक खतरनाक मनई है। चलो भाई, समझा हुआ था। जबरदस्ती करता है। साहब जानता हो? अरे हम गए अब जी कटिया उटिया फंसाए, तुरंत संपर्क करब तुमसे। हाँ, हाँ, ओका बताओ और कुछ खर्चा पानी। अबे हाँ, जो खर्चा पानी देबो तब भाई काम बने। हाँ, हाँ। वही तो देखे हो, आज पार को कमाई नहीं करे देन, सबको पूरे गाँव लेके उतरवा नहीं, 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 ऐसा ना करो। हाँ। अगली बार हमारा नंबर लिख लियो, हम फोन करके हमका बताई दिया करो, जब केहू कने कटिया उटिया फंसावा करे, हम आई जा करे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक है, आओ। ठीक है।